हमारा देश सन 1975 को आज़ाद हुआ था। इसी दिन महात्मा गांधी जी का जन्म हुआ था। इसी दिन सुभाष चंद्र बोस ने फांसी दी थी। अहम अवाम गवम मारम पीटम। And this is the very hard nation and true false in my language, my. भौजी बाटू हो? हे भौजी, भौजी। अरे का आफत कइ दीन हा, तैयार होई देबा। चलत हू 15 अगस्तवा में? हाँ, तबै तो तैयार होत रहे हैं। हम तो जानत हूँ खूब ढेर की मिठाई उठाई खाबै, लड्डू उड्डू जौन बतासा उतासा मिले ना, कुल ऐसे ना धोती में बांध लेबै। कहो छोटकऊ। हाँ? तू नीन के लड़किवा के ने ढेपावा काजल लगाया, चंदन लगाया है, और उल्टी टोपी लगाया, और लड़की वाला ई कपड़ा पहिने, बंडी पहिने और धोती पहिने, काहे के? अरे, एका पहिने बाटी ने, जौने हम्मे ने खूब ज्यादा इनाम मिले। हमार फैशन है, हमार माई ने हम्मे उठी तैयार कहेस, धोती पहिनाएस, हे दीदी वाला हमरा कपड़ा पहिनाएस, फिर ओकरे बाद ना टोपी पी लगा, काजल वाजल लगाए, कहेस, "जा बेटवा, तू ना नंबर 1 आ जाबा।" हाँ, नंबर 1 आ जाबा। तोहका देख स्कूले भरे लड़के ना के का गाना गावे, तुहिन के देख गावे लगी, हंसे लगी। हंसिया का, हम देखत हूँ नंबर 1 आ जाए हम ना, एकदम देखो जवन हम भाषण देबै ना, पूरा दुनिया में वैसन केहू भाषण ना दे होइहैं। तू भाषण देबा? और का, तू? हम तो गाना गाओ, खूब अच्छे से गाना गाओ, ताकि दुनिया में नाम होए। तू चाहे जितना बढ़िया गाना गाए, लेकिन नंबर 1 हम ही ना आउब। हम आउब, देखत रहे ना। चला देख ले, देख लो, हम इतना तगड़ा तैयार किहे बाटी ना, पूरा रात में ना अंग्रेजी, हिंदी, संस्कृत मिला के तीनों भाषण तैयार किहे बाटी है। जैसे लगे तोहरे कुछ नहीं आवत होए। अरे तो दिखाए वहाँ, चला आवा। चला। का भाई, ये का करता है? अरे यार, झंडो लहरावे बदे ना, एक डंडो हेरत रहे हुए। झंडो लहरावो तुहिन? हाँ, और के लहराए? चला ठीक बा यार, जल्दी चला, बहुत लेट होत बाटे। हम देखा था मिडिल क्लास में पीछे बैठे थे, हमारे झंडा लहराउब अब की। तो झंडा लहरा, लेकिन नंबर 1 वाला हम लेबै। का नंबर 1 वाला तू लेबे? इनामो जौन मिले। भाई, तू जब तो गोबर गणेश हा, तोहका कुछ होबे नहीं, तू कहाँ से लेबा? हम एक नंबर गाना गाउब, जानता है? हाँ। हाँ। तोरे गाना साला कुछ नहीं आवत यार। गाना हम लिखे ही आई, बतावत हम रखे थैली हम अपने। चला ठीक, जे भाषण देते ओका मिलत ही नहीं, हम जानता कि नहीं आए। गाना वाला पॉपुलर बाटे। तो एकदम बकलेला ही है। किस कुछ पहिरे ओरे ना है कपड़ा उपड़ा तू? भाई, ये कहाँ आज खात पहिने ना यही है। ये तो वो पुरनका तू फिर पहिले है। आज जानता बारिश होत रही, कपड़वा कुल भीज गई मार। हाँ। हाँ। देखा ना, हम नया नया पहन ले ही। हाँ, हाँ, देखात बा एकदम नया। हाँ, नजरिया हो जिन। चला तब का बेर करता है? चला। काहो, कौन गाना गाउबू तू? हम बहुत निक गाना गाउब, तोसी अच्छा, जैसे तार छेड़िया के नाई आवाज के बा। और तहार कैसे बाटे, ज्यादा जिन बोला करे, ठीक है? जौन कुकुरन के भौं भौं वैसे गावत हू, पूरा स्कूल के मास्टर डरा जात हैं। हम ना जौन गुरुजी अवार्ड लेके आवत हैं ना, सबसे फर्स्ट नंबर, सबसे जितना दुनिया भर में बाटे स्कूल ना, सबसे फर्स्ट लड़की रहब हम गावे में। फर्स्ट लड़की रहब, गधा के पूछ के नाई आवाज निकालत हैं जैसे भैं भैं कह के। तोहार ऐसे बाटे समझू। तोहार बाटे समझू। अबे मारा बनहरा ना तो खात ना जवन। अबे तुहुक मारम ना गूंगा। तू अब घूंगा चला, यहू ज्यादा बकवास जिन करा। आज ना, आज हम बहुत बड़ा अवार्ड पाबे ना, तब तोका 1 रुपये की टाफी खियाब ना। नाही रहे दू टाफी खियाब, हम पाबे, हम इन सबसे अच्छा हाँ, गाना चला गाओ। देखी के पावत है। चला। एको लड़के भाई आए ना यार, 15 अगस्त है, मनावे के बा, पता ना कहाँ कुल भाई घूमत हैं, टाइम होई गई बा। अब है गाना सना सुनत होइए साँझ। यह दुई मिली आई गई। गुरुजी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और सब कहाँ है ना भाई? पता नहीं। पलकी लागी, पलकी। गुरुजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठे। अबे दुई लड़के कहाँ गए? पालाई गुरुजी। अरे खुश रहा, खुश रहा, बैठे, बैठे। इतना देर कइ दियत गया, कब बहे कुल होए, गाना भाषण कुल हो, समय लागे, फिर इनाम बांटे के बा। गुरुजी, हम सबसे फर्स्ट नंबर लाब, जितना सामान बा अवार्ड ना, कुल हमरे घरे पहुँचा दी है। हाँ, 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 हाँ। ठीक बा, जब फर्स्ट आऊ तब ने। इनाम में पूरा लग रखे, देखा, कराही बा, भगोना बा, चौका बेलना बा, गिलास बा, भदेली, सब इनाम बा। हाँ। कौन फर्स्ट इनाम है? अब हैं जे गाए, तब बताओ कि फर्स्ट, अब फर्स्ट इनाम मिले, जौन सबसे बड़ा भगोना फर्स्ट इनाम है। ठीक, ठीक गुरुजी, भगोना हमें चाही। अरे चाही हम ने? लेबै, हे, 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 करियो, हम लेबै। ठीक गुरुजी, चालू करावा। चालू कराई? हाँ। चला, ए, खड़ी हो। खड़ी हो। चलो, पहले गाना सुनाओ। क्या सुनाना है, गाना कि भाषण? गाना। गाना? नहीं, गाना नहीं। तो? हाँ, गाना। सुनाओ फिर। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी, हाथ लगाओ डर जाएगी, पानी में डालो मर जाएगी। ये कौन सा गाना है? यही तो गाना है। यही तो गाना है। अंग्रेजी पोयम सुनावत हईन, कहत हईन गाना है। अरे उहइ गाना होत है ना गुरुजी। राष्ट्रीय गीत सुनावा, झंडा वाला गाना होए के चाही, ना तो इनाम उनाम न मिले। जा तब, हाँ जा, बड़का इनाम दे दे। हाँ, ठीक है। चलो। हाँ, हमका इनाम देबे लावा था गुरुजी। पहले सुनाओ, अच्छा लगेगा तब इनाम मिलेगा, ऐसे नहीं मिलेगा। अच्छा, तब तो हम सबसे टॉप, अब टॉप हम कुल ले जाबे। हाँ, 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 सुनाओ। सुनाए? जल्दी करो, अभी इतने लोग हैं। सुना दे गनवा अपन। सुनाओ तू ना हाय। सुने रहा ध्यान से ना, कॉपी जिन किहा। देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी। का गुरुजी अगवा? हमका गावे के बा, हमका इनाम लेके बा। पलकी। गुरुजी बहन का नाहीं आवत है। हाँ, हाँ, गुरुजी, हमरे आवत है। सब सुनाओ ना, जा बैठे। पलकी पगड़ी पहनी। गुरुजी अगवा। ना आओ, जा बैठे। दा? पहले बैठे, पहले फैसला वहाँ होए, गाना गाए के बाद के। फर्स्ट आई यही ना? वो अंत में पता लगे भाई, ना पहले सब सुना लें तब। जा, जा। चला उधर चला, सुनावा। अरे गुरुजी, हमार गोड़ पिरात गुरुजी। गोड़े से ना गावे, मुँहे से गावे। अरे का बात की है गुरुजी? गाना गाऊ, भाषण देबू? अरे गाना गाऊ। सुनाओ, सुनाओ। हमरा भाषण नहीं आवा। हाँ, तो गाना में सुनाओ। इधर चला मैं उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला, हरे फिसल गया, ये तूने क्या किया? ये देशभक्ति गाना है? अरे गाना है गुरुजी, का बात? गाना, जा बैठे, का बात? सब फिल्मी गाना गावत हैं। गुरुजी, हमरे इतना बड़ा बड़ा लेक्चर आवत, इतना बड़ा बड़ा ना, इतना बड़ा बड़ा। ए कजरहवा, चल। कजरहवा के नंबर आए भी देख, गाना गाओ, भाषण देवा। गुरुजी, हम भाषण देब, हम ना, हम तीन शब्द में, तीन भाषा में भाषण देबे, हिंदी, संस्कृत, अंग्रेजी। तीन भाषा में? हाँ। अरे, तब तो पूरा इनाम तोही के दे देबे। चला, हाँ। सुनाओ तो। सुनाई गुरुजी? हाँ। हमारा देश सन 1975 को आज़ाद हुआ था। इसी दिन महात्मा गांधी जी का जन्म हुआ था। इसी दिन सुभाष चंद्र बोस ने फांसी दी थी। अहम आवाम गवम मारम पीटम। And this is the very hard nation and true false in my language, my India for today. और इसी दिन भारत देश में बारिश हुई थी और इसी दिन को इसीलिए राष्ट्रीय पर्व मनाया जाता है। और हम लोग भारतवासी मिलके, अहम भारतवासी मिलम एंड मनाविंग दिस पर्व, and this parv is very very nice and this is very माहौल is very मस्त माहौल। एंड इसी दिन सभी लोग फांसी पे चढ़े थे और इसी दिन प्रधानमंत्री मोदी जी ने शपथ लिया था और इसी दिन हमारा जो है संविधान बना हुआ था। जय हिंद, जय भारत। ई मुरीद, ये तो इस भाषण देहन कि अब तक केहू सुने न होए, न केहू देहन वैसन भाषण। गुरुजी, वैसे ना गुरुजी पढ़े जा बैठे। होई गुरुजी, जाई। बहुत अच्छा भाषण रहा तोहार। ताली बजाई। हाँ, बजाए ताली दाएं। शाबाश, बहुत बढ़िया सुनाया। चलो हे चुनकी वाले। हमार नंबर गुरुजी। केस चुनकी बांध के आई है? हाँ? केस चुनकी बांधे है? हमार माई आज बांधे रहीन। तो लड़की बांधे, लड़कियाँ बांधत हैं। अब का बा गुरुजी, बांध ले तो। अच्छा काम है, 15 अगस्त तक सज उज के जा। हाँ, और का? तो का मेहरारू सजा दिन प्लाजो लाजो पहिरे आए हैं। गुरुजी, हमार वाला प्लाजो छीन के लेके चला गए रहन बरारवन की ना। तक इतनी बड़ी तू, इतनी बड़ी ना आई हो, बड़का प्लाजो है, तू छोट के हो। गुरुजी, हम जान रहा है, गुरुद्वारे में से खरीदे रहे। हाँ, सही कहा। तो का सुनउबा आज? हमहू भाषण सुनाउब गुरुजी। भाषण? हाँ। सुनावा तुहू भाषण। एक गिना सुनाए गा हैं तीन भाषा में। हाँ, सुनाए गुरुजी। हाँ, हाँ, चालू करा। हे धरती माई, हे बहिनी, हे भैया, हे भौजी, हे बिट्टी, हे गुरुजी, आप सबके प्रणाम करत यही। हाँ। हाँ, आज यही दिन हमार मेहरारू दूसरे के साथे भाग गई रही। हाँ। हाँ गुरुजी, और हम दूसरे के साथे हमहू भाग गए रहे। हाँ। हाँ, अब हमहू सोचत हई, अब जाई कतौ कट मर जाई, नाहीं तो भगवान लगे चला जाई। हाँ। हाँ, और हमार छुट्टी हो जाए हमरा जिए रखे, नाहीं दो चार दिन बाद तूफान आन्ही आवे आला बा। हाँ, और? हाँ, जय हिंद, जय भारत। जा बैठ गया ना, तब तुहू भाग गया बहिन लगे फिर से। जवान भाषण सिक्काई हन। अरे गुरुजी, ये तो हम सबसे टॉप है ना। गुरुजी। अब आई नहीं गिने और बच्चा नौक सुन ले तब। आवा, आवा। ये तो लागत है जमीनियम गाड़ी जाही गुरुजी। का सुनब? गुरुजी देखा, एकदम बढ़िया गाना सुनाओ। हाँ, हाँ, सुना, गाना तो अच्छा लगा, सुनाओ। गुरुजी सुनाओ, चलत ही। हाँ। ये तो जैसे कबड्डी खेले जाता है। एक नंबर लाओ हमका। देखा गुरुजी को उठा के पटक जिन दीजिए। चलो सुनाओ, सुनाओ, सुनाओ भैया, सुनाओ। सुनावा, ए, केहू हंसा ना, तबई ना गावत हन, केहू हंसा ना। पूरी तैयार होते एकदम जान, बेस में गाओ एकदम। हाँ, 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 बेस पूरा साउंड बन जा। मेरे इश्क का परिंदा फड़फड़ाए, जागूं मेरे को नींद ना आए। गुरुजी, एक नंबर वाला गाना है हमारा। इतना ही बा का और बा? गुरुजी, ये जान ले है, ये अंत है हमारा। हाँ। हाँ। बस गाना खतम? हाँ, गाना खतम। तुरंत जाके बैठ गया। एक नंबर वाला हमें दे दिया भदेली। पहले बैठत, बतावत ही, भदेली लाए गाना गाया है। गुरुजी। हाँ। गाना मस्त रहा ना? अब पुरस्कार का समय आ गया है, अब पुरस्कार बटेगा। जो सबसे अच्छा गाया है उसके लिए कड़ाही पुरस्कार है, बहुत मजबूत है, इसमें चाहे सब्जी बनाओ चाहे पूड़ी। दूसरा नंबर ये है, देखो इसका क्या नाम है जानते हो? तबला। हाँ, तबला ही समझो। जो ढोलवा बजाते हैं। हाँ, हाँ, हाँ। तीसरा नंबर ये भगोना है, चौथा नंबर चौका बेलना है, पाँचवा नंबर भदेली है, छठवाँ नंबर गिलास है। चलो, ये पहला नंबर पाई, खड़ी हो। ये लो कड़ाही। गुरुजी, हम फर्स्ट आए। हाँ, फर्स्ट आओ, कितना बढ़िया सुनाए रहू, मछली जल की रानी है। ये चटकली, देखो, हम फर्स्ट आ गए। हाँ, बैठो, बैठो, देर ना करो, चलो, खड़ी हो। गुरुजी, हम फर्स्ट आई ही ना, हट, हट। हाँ, फर्स्ट के एक स्टेप नीचे, मतलब सेकंड आए हो ला, दूसरा नंबर। हमका दो ठो मिले के चाही ना। एमे चाय बनाऊ, ले गया। चाहिए कैसे बने गुरुजी? रखो ले जाके इनाम अपना। मेरा। तीसरा नंबर, तीसरा नंबर। गुरु, तीसरा नंबर। ना, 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 तीसरा नंबर ये हैं। गुरुजी, हमारी तीसरा नंबर। हाँ, तोका चौका बेलना मिले। ला। ना गुरुजी। हाँ, काहे से तू कपड़ा देखा, लेडीज पहने रही, कुल यह लेडीज है, तो कब रोटी उटी बेले में आराम रहे। हाँ गुरुजी। ना? गुरु जानता है, हमरे माई ने हमें धोती पहना देन, कपड़ा पहना देन, काजर वाजर लगाई ना, कहीं जाए स्कूल में तो फर्स्ट आउबा। हाँ। लेकिन गुरुजी हमें तू थर्ड नंबर कइ दिए, तीसरा नंबर कइ दी है। तीसरा नंबर ना? हाँ, हम इतना बढ़िया भाषण दे रहे, पूरे विश्व में ऐसन भाषण केहू न दे वही है। तबे तो वैसे इनामोन केहू दे, चौका बेलना तक केहू ना पावे इनाम में। ठीक बाटे गुरुजी, जाते बैठे। हाँ, जा बैठे। चौथा नंबर। ये हईन, ये। हाँ, माई, तू कहाँ जाऊ मोटकाऊ? एक फिल्मी गाना सुना रहीन। हाँ। तोका का पता? हाँ। ला, भगोना तोहार है। भगोना? और का, एमे दाल चुरवा, भात चुरवा, सब्जी चुरवा, पानी पी सकत। ऐसा करो, अब जाओ बैठो, दूसरे के इनाम दें, जाओ। ठीक है गुरुजी, जाते। जाओ, जाओ। हम फिर आए गुरुजी। दोबारा नहीं मिलेगी, एक बार मिल गया। अरे, ये लड़की कहाँ गई? भग गई क्या कड़ाही लेके? हाँ गुरुजी, तू हमका ना फर्स्ट दिहा ना, वो भाग गई लेके। जाए दो, ओकर इनाम रह लइ जाए। ए, चलो, पतलू आओ। गुरुजी। पतलू आओ, चोटी वाले। हाँ गुरुजी। हाँ, पूरा लेडीज पहने है, ला भदेली, एमन खूब बढ़िया दाल वाल चुरया, चावल ठीक है गुरुजी। हाँ। एकदम लागत है जलेबी बाई। गुरुजी, हमका ना मिले? मिले, आओ, सबसे अंतिम, सबसे अंतिम वाला पुरस्कार तुम्हारा, जल्दी आओ। ताली बजा देंगे एंकर बाती पे। ये है गिलास। गुरुजी, ये का करब हम? एमे चाय पिए, पानी पिए। अरे कुल कैसे का था? पानी बराबर पिए जाए, जौन तोनिए निकरी में ना पच जाए। आह, देखा, फायदेमंद चीज है। गुरुजी, बहकावत हम इनका बड़का दे दिहन ना, हिंग नाते। वो चाहिए बनाई ही, तिहिम पीबे। ला, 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 हला, एक ले। गुरुजी, कम से कम देख, शरीर हुई हिसाब दे, बड़वार हम अरे, तोरे इतना दिमाग ना है ना, हमारे चट्ठ लड़के हैं। हम एत्तेक थोड़ी लेबे, एत्तेक लेबे, ओमे खाना पीना बनाओ। ई गाना है। बनाए हो। चला, ई गाना के हिसाब से पुरस्कार रहा, जे शरीर ना देख के मिलत रहा ना, तोका देत बुलडोजर। ठीक गुरुजी। ई गाना के हिसाब, जैसन गाया वैसन मिले। नहीं, हंडा देता, हंडा। नहीं, नहीं, चला, होई। चला, बैठे। गुरुजी, और कुछ होई गया? नहीं, अब जा घरे, भियान आई जा, जा टाइम से स्कूल। हम भाषण सुनाई गुरुजी। नहीं, अब जा, भाषण ना, अब कुछ बाने, सामान कुल खत्म। अच्छा गुरुजी, पाला। जा, जा, खुश रह जा। हाँ गुरुजी, ठीक बा सब ना? खुश रह, जाओ। प्रणाम गुरुजी। खुश रहो। गुरुजी, जाए मन नाई के हाथ बा। चटइया बटोर, फिर लेहे जा। ठीक गुरुजी, हम दुई इनाम पाई जाते। हाँ, हाँ, ले जा चटाई बटोरा। हे, यह देखा बटोरा, हे, यह। सही बटोरा। और सुने, भैया ने कहा झार ओर के ले आ स्कूले में। गुरुजी, इनाम नाई वापस आवत। इनाम ना होई, ये बैठबा भैया ना, तुम भूई बैठे हो। हम गुरुजी फेंक दे भैया भाई। नाही ले गया, साफ कइ ला, छठवाँ नंबर पाया, सब बड़ा वाला नंबर पाया, जा। ठीक गुरु, जात है। जा, धोई भैया ले आ, सब बैठी। गुरुजी नमस्ते। जा, जा, खुश रहा। मिले तो बताए। ठीक, जा।